ये दहिजरक पुतवा, कुल गहुआ हमार चर लिए थे दहिजरक पुतवा। हट, हट, हट ये दहिजरक पुतवा, हट। ये दहिजरक पुतवा मार कहा तो नहीं बा, मार कहा तो नहीं बा दहिजरक पुतवा। हट ये, हट, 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 भाग दहिजरक पुतवा, यहीं से भाग। हट, हट ये दहिजरक पुतवा, हट, हट, हट। अरे कौनो आदमी तो नहीं देखात है कि बला लाई दहिजरक पुतवा खदियर दिया। कि गहूँ हमार कुछ चर लिया था दहिजरक पुतवा, लागत है किनरवे जाए खा के पड़ी। हट ये दहिजरक पुतवा, हट, हट, हट। हट दहिजरक पुतवा, हट, भाग इनसे, भाग, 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 भाग दहिजरक पुतवा, भाग। अरे भागो दादा, ई दहिजरक पुतवा मुड़िया यहाँ वहाँ डोलावत है, कहूँ मार ना दिए दहिजरक पुतवा। ई तो भागी नहीं पाई थे हम। ई दहिजरक पुतवा लागत है मार दी, मर कहाँ साड़ बा। बहुत बड़ा गलती कर दिहन, गौवा में के लेके आदमी बला के लेके आए हुई तो दहिजरक पुतवा मार दिए होता। अरे भागो दादा, सिनिया कोच दिहिस पिठिया में हमरे दहिजरक पुतवा। अरे बाप हो, करहिया हमार तोड़ दिही दहिजरक पुतवा, मार डारी सा, अरे बाप हो, अरे बाप हो, अरे बाप हो दादा, ई उठाए के हमें थियक दिहिस। अब का करी, अब मरी गएन। अब लागत है जिंदा नाई छोड़ी दहिजरक पुतवा। अरे दादा हो, अरे माई हो, अरे केहू जने बचाई लियो। कौनो आदमियो नहीं देखात है दादा, ई मार डारी दहिजरक पुतवा। अरे केहू जने बाबू भैया बचाई लियो हम्मे, दहिजरक पुतवा हम्मे मार डारी। अरे माई हो, अरे दादा हो, केहू जने देखाते नहीं है। अब दादा हम का करी? अरे केहू अब तो बचाई ले बाबू भैया, मर गए हम। अरे बाप रे बाप, मरकहवा सड़वा बड़की जिज्जी के मार के भाग गए। अब का करी, बड़की जिज्जी बेहोश पड़ल हैं। अब जाई गाँव गढ़ी से आदमी बलाए के लेके आई, तब बड़की जिज्जी के लेके चली। अरे हम नाई जानत हन बड़की जिज्जी जात हैं खेते कुआर, ये तो उन्हें पहले बताए दी कि एक मरकहा साड़ बा। उन्हें कौन जरूरी रहा मरकहवा साड़ किनारवा जाए। अरे दादा हो, ये तो लागत है ना 8 दिन अस्पताल में भर्ती करे के पड़ी। जाई बड़े जने के लियाए लाई, लेके चली इन्हें हॉस्पिटल में कहूँ भर्ती करवाए दियल जाए। ई मरकहवा सड़वा दहिजरक पुतवा मार के भाग गई है। अब का करल जाए? अरे दादा बहुत बुरी तरीका से मारे है, बेहोश हो गई ही ना एकदम से। अरे जल्दी जल्दी हम जाइत है, बलाए के लेके आइत है, यही लागे बलाए के लेके आई।